आज ना फिर वही घर जाब ना। हाँ, तो जइहें तो एमन का दिक्कत है? बस ना जइहें, ओकर के हम फैसला ले, ओकरे ना जइहें जब। कौन फैसला ले ले है यहाँ? काहे के ना ले ले है? कौन फैसला भा है? अब जाए जब ना बिटिया हमार कहत है कि हम वही घरे जाब, तो वही घरे जाब। जाए ना तो का घरे अब? काहे ना जाब? काहे ना जाब? कब आओ दीदी? हम कल ही आए, तू कब आओ दीदी? हमका तो एक महीना हो गया है। जीजा ना आए? जीजा का आई है, आ रहन, का कहत हैं, हमने फोन करी, हमरे लगे जब परदेस चला गए हैं, कहिन कि बिट्टी चली आओ, हमार तबीयत खराब बा, हम अपन बूढ़ा बूढ़ा से पूछे, सब जने हमका रोकतो रहन, फिर भी हम ना माने है। अम्मी का माने, हम चली आए हियाँ। तो हमरे बुढ़ऊ आ रहन है, हम कल आ जाए, तो अम्मी मारे कोनो से लड़ी ही। हाँ, तो पंचायत वंचायत में हमका छोड़ दे। कहा तही, बैठी है, गोहुआ पछोर लिया। हाँ, कुछ ना करे के मन कहता, अम्मी, हम तहार का करे के मन कहे, वो रोटी बना ले तू बस सवेरे से। हाँ, तुम्हारा मन ना कहता, हमका मत टेंशन। उधर के पेपर बाबू से। तो जन के बिना मुंह फुलाए बैठी रह, जब देखा तब। हमका टेंशन, हमका कुछ अच्छा नहीं लागत। कैसे टेंशन? ये बातों को बताओ वो कुछ। अब वो सब छोड़ दे बातचीत जगनिया है, वो सब खुद फैसला कर लेंगे जब। बहुत टेंशन यहाँ तो का, उन्हीं सब पीछे भूख भाई रहा तू। का भा चाची? कुछ ना बिट्टी, वो सब जन तो फैसला कर ले हैं, फोन में हमका रगड़त रहन, फैसला होई गए हुआं से, अब छूटी छूटा होई गए हुआं से। ओसे अच्छा इनका हम घर दुआर हेर के करब। अब वो सासो ना रहे। जीजा तो इतना अच्छा रहे, सब कुछ इतना अच्छा से रहा। जीजा बहुत अच्छा रहे, लेकिन ये पूछा कितना गर्मी में परेशान रही है। तो दीदी से पूछा, दीदी का चाहती हैं? दीदी का देंगे, जब फैसला होई तो होई, अब वो ना विदाई होए, अब दूसर हेर के करब। अच्छा चाची, मान लो ओसी खराब मिल गया तो? ओसी खराब कैसे मिल जाए? हम अच्छा घर दुआर हेर के देख के करब, सर्विसिया वाला आपकी हेर के करब। जौन रहन ना, न इनके बुढ़ऊ ठीक रहे, न जौन रहन, इनके आदमी जौन रहन, और फोने पे उल्टा सीधा मार बोलत रहन, ये एक मार हमरे चिढ़ लाग गया है। आपका बोलत रहे हैं? हाँ, हम इनका बोलत रहन है, लेकिन इनका बस टेंशन है बा। अब वो सब बात जा भुलाए, समझियो? चरा जन गोहूँ पचोल लिया और मान धो ले, जौन काम है, ओकर काम कर लिया। चलते ही चाची, हमको बहुत देर हो गया। चलो ठीक है। आ जा गोहूँ पचोल लिया, बर्तन माज लिया। ठीक है, वो जा। भुलाए काम ना चले। ये हुआ बैठत गया, कोनो काम के ना चली, इनके पापा से बताई दी, कतौ हेरे घर दुआर, ऐसे थोड़ा ठीक है, कब तक का बैठाए रहा हम अपने घरे। कहाँ तक सोते रहबे? तोरे बहुत नींद आए बा साइड पा। नींद कहाँ आवत है? नाहीं बिना नींद सुसुआत हा। नींद तो हराम कर दी यार, गया तो से। कहा तही कतौ लड़की उड़की देखा जान हो घर और काठी। का देखी? लड़किया देखबे और का देखबे? किस लड़किया देखी? का जानत ना का बिट्टी करे के है? तो दोनों जनी जाए के करा ना। तू केथा बिना बाटे हम पूछत ही? हमका तो पहले चुप कराए रहू, हम चुप परा ही, हमरे बस के ना बा। ना जाबे देखे के मतलब? समधी दमाद एक बार बुलावा जात है, बार बार ना बदल जब मनई ना सही रही, 10-10 बार बुलाऊ हम। काहे कापी के पन्ना ना हो, पलटत चला जा। हमरे बस के ना बा ई सब। जौनी में ज्यादा बेइज्जती के अलावा कुछ ना मिलता है। तो कैसन बेइज्जती होत रहत तो है? जहाँ देखा, जे कभो न बोलवाइए सार, वो बोला पूछता है, "हे भैया, हे भैया, का भा तोहरे पंचायत बट रही है?" हाँ? का बताई दी, केथा बिना पंचायत का तोरे मुहनान का जे पूछे थे उनके पंचायत ना होता है? तोहरे की नहीं, हम ना बोल पाई। ना बोल पाते हैं। जा अपन हेरा हेरा, हमरे बस के ना है। जे घर में बाटे जाए घेर के करा, हेरा। ना हम हेरब, ना हमरे रुपया पैसा बा। का है ये रुपया पैसा होता है? सब जर गए। जर गए। बस सोवे कह दे, बस खाई ले, सोवे ये दिन भर। दिन दे खनवो, और अगर उहो न देख होए, तो बतावा कतो चला जाता ही, सधुआई जाई, फुर्सत होई जाए एकदम से। ये तो तू चाहत है ना कि मेहनत ना करे को। जब कहा था घर दुआर है, लड़के है, तो कहानी हमका बतावत है दुनिया भर का। खानो जिन द्या। कैसो जौना ऋण कर्जा लई के एक बार एक्के बिटिया रही, धूमधाम से ओकर बियाह के, तो मारू पिंच कई कई के, पिंच कई कई के फोड़ दे यहाँ। ऐसी अच्छा घर पर मिले का तो? तो का करी, इनके घर सास ना रही, छोड़ दी सब बिटिया। हम कहा था जब देखुअरिया करे गए रहे तो आके बताए ना रहे कि सास ना बा। हम जितना कहा था उतना करे के है कि ना बस तो का? अपने मन के ज्यादा जिन बोला करा। तो करत जाना, हमका काहे ओमन पेरत हा? अब वहीं जाब हम हेरे, तू बैठा घरे में। हम कतौ न जाब। कतौ न जाब या? अबे तक जौन कहू, सब सुने, सब कहे, लेकिन अब हम तोहार कुछ न सुनब। जहाँ जा, रिश्तेदारी या और कतौ गाँव देश में, हर जगह सिर्फ बेइज्जती के अलावा और हमका कुछ ना मिला। ई तो तोहार नंगई है, समझ गया कि नहीं? रहा दे थोड़ा ठीक है, नहीं हम जात ही, कतौ छोड़ छाड़ के चला बस जा। ये नाटक तो है, बहुत दिन का रहन है, बहुत दिन ये करत चलावत है। चलिए हम फिर नवा घर दुआर देखी, बिटिया से पूछे है एको बार? का बिटिया से पूछी, करे के नाहीं ना का, बैठाए रहब का? हाँ, हम हेर के ले आई, ओकरे बाद उ कहि दे कि नहीं हम ना जाब। उनका हेर के करब, ओकरे बाद बेटवा के बियाह करब हम। हमका इहे ना करे के है। बेटवा करा, बेटवा करा। बिना बिटिया के बियाह करे बेटवा के ना करब। नहीं, ऐसा हो, पहले बिटिया से पूछ लिया। हम पूछे ना जाब, पूछी चली उनसे, हम पूछी करबू कि ना करबू? नहीं, तो बिना पूछे न जाओ ना, ढिंढोरा पीट दे। तोहका हम हेरे के कहत ही, चुपचाप चला जा, हेर जावा। बिटिया से पहले पूछ ले, अगर उ कहि दे कि हम पूछे ना जाब, जा पूछा कहा कर बिटिया से। न जाबे तो। हाँ। जा, एक काम करा, पहले बिट्टी के भेजा, ओसे बतला, तोहार बात अब एक्को न मानब। चार जने के बीचे में हमका बतलाए के पड़त है, हमका बोले के पड़त है, मुँह हम चूतिया बन जाई थे। जात ही, भेज दे। हाँ। ऐसा मेहरारू मिल जाए तो घर उछिन्नी छाई जाए। ए बिट्टी। हाँ? जा, तोर बाबू बुलावत है। ठीक है, जाती बर्तन। ये ला, हम रख देते ही बर्तन, जा। का बाबू? तोरे अम्मी कहत हियाँ कि तोरे बिना जाई लड़किया देखी, दूसर बियाह करे बिना। बाबू, अब हम कतो न जाबे। अगर उबियाई गयो है सब केउ ना, बता दे, जाई मर बिलाई जाई। अब जाब ना हम कतो। तो जहाँ भा रहा, हुआँ जाबू? अरे, अम्मी तो थोड़ थोड़ बात एक बड़ा बात बना दीहीं। अम्मिन तो गाढ़े गोबरे लीपेन यहाँ, तोहका तो बोले के रहा कुछ। तो बोले ही ना दी कतो हमका। जब सब पंचायतियों में तो बोले के रहा तू। जब सब आ रहे हैं तबो हमका ना बोले दीहीं, वो पंचायत होत रही तबो हमका ना बोले दीहीं। अब का चाहती है? अगर हम जाबो करब, तोही घरे जाब, हम अंते न जाबे। इनका के समझाए? इनका देख ला, अगर इनहू बियाह के हो तो बताई दे, हम सब कतो चली जाबे, मर जाबे। मरे बिना ना पैदा कीने बिटिया तोहका, समझू? एक बार जौन कुछ रहा, ऋण कर्जा काट के हम तोहार बियाह कइ दीन। बार बार हमरे इतनी जुक्ति ना बा। ठीक है। अब आज के बाद हमरे आगे मरे के नाम जिन लिहू। ठीक है, अम्मी के समझावा। अम्मी से तो हम न जीत पाउब। उनसे तुहिन बतला सकत हो। चलो ठीक है, हमहू कहबै, देखी का कहत ही। जा बताई दे उनका। ठीक है। का अम्मी? का बा? बाबू से का कहत रहू? का कहत रहे बाबू से? लड़के हेरे कहत रहे। लड़के हेरे कहत रहू, तुहिन जाओ, हम ना जाबे। हम का करे जाबे? हम कतो जाबे न करब अब। का करबू, यहीं बैठी रहबू? हम अगर उबियाई हो, तू हो बताओ, कतो जाई, मर बिलाई जाई। अब मरे बिलाई के रहे, तू ओसे अच्छा लड़के हेर के करब, घर तोरे अच्छे के लिए कहत है। का पता ओसे अच्छा ना मिले तो? काहे के ना मिले थे? सर्विस वाला हेर के करब अब। मतलब, उहू से बेकार मिल जाए तो फिर बदली करा हमारे। हम ही भरे खोबे। हम ई ना कहा कि फिर बदली करब, अगर ओसे उतना हमका देइन देके, ओसे ज्यादा देके, लेकिन हम सर्विसिया हेर के करब। बाबू रोवत रहे नहीं। बाबू तोरे ऐसे रोवे आवे। हाँ? रोवे करत ना, का करते रोवे? अगर हम जाब, तू ही जाबे, नहीं कतो ना जाबे। और बियाह को बता दे, चली जाई। मतलब इतना हम सब करे, हम ऊ वही। हमरा कोनो वैल्यू ना है ना। अम्मी मान ले, उस खराब मिल जाए तो का करबे? हम कहत ही का देख के करब तो का उस खराब करब का? हम अगर जाब, तू ही जाब, नहीं कतो ना जाबे, बता दे हमका। कतो चली जाई हम। और घरे ना जाए के है, पूरा फैसला होइ गया बा, तब घरे ना विदाई करब। ठीक है, तू अपने जिद पे रह, हम अपनी। अब ये धान के बेरन जान ले माई परि गे। अरे, यही आगी में है बेरन डावा ना डावा। का करी? जन ये मनई करे से मीटत ना ने, लेकिन जर जाए बेटवा, हो के नहीं। अब बरस देते नहीं है, लखत रहे, देखत यहाँ बैठा है, लेकिन पसीना छूटत है। हैं? धाह लेसकत यह देह की धरती जैसे उसे मनई के शरीर है बा। मनोजो कहत रहन जो नाटे जाए के, कहत हाँ कि जो ससो। बाबू। हाँ। ई बतावा, हाँ। आखिर हम कितना दिन घरे में बैठा रही, तुहिन बतावा। आ तोहरन सबके रोकन के चक्कर में हमार हुआँ नौकरी छूटी, फोन आ रहा नहीं। अब बतावा हम का करी, कौन नौकरी हेरब, बतावा हुआँ जाए। अरे यार, प्राइवेटे रही, तोहरे हाथे में गुण सहूर बा, 20 जने पूछिए, समझ गया कि ना? ओका बरे फालतू जिन परेशान हुआ। जाए के बाद जौन है 3-4 दिन जान ला भटके के पर, तब जाए के मिलत काम। अरे होइ गया। माई, कुछ खाऊ हो ना तू? हम खाए पे ही, और जाए जाए जिन करा कमाए के सब दिन बा। सुन बेटवा। हाँ माई। ई कतहूँ देख ताक के, जैसे इतना दिन रहेन, वैसे 10 दिन, 15 दिन और रहे, अबे लगन चलती जा। जान गया ना? देख ताक के तय मय कइ द्या, नाहीं तो फिन जाए, फिन आवे, देखाए, ताकाए, तो फिन बियाह गवन में पर फिन आवे। तो आवा जाही में बेटवा बहुत खर्चा है, ये परेशान हो गई। अब आया है बेटवा, शांत से रहा, जो छूट गए तो छूट जाए द्या। तोरे घरे जगह तो बा। माई, हाँ? ई तू हमार बात करती है, हाँ? हाँ। हम कहती माई हाथ जोड़त ही, अब तू हमार बियाह उआह चक्कर छोड़ दे जा बाबू। काहे बरे? हम बाबू अब बियाह न करब हम। भाई। अब हम बियाह न करबै, अगर करइन के है तो प्रताप के बियाह कइ दे। सुना, सुना, प्रतापो खोए, तोहरा होए। हमसे तो न देख जाए कि हमार बेटवा बिना मेहरारू लड़के कराए नाथ। नहीं। हमसे बेटवा न देख जाए कि हमार नाथ बिना मेहरारू लड़के कराए। जौन होई गे तौन होई गे। कमी न पतोहू में रही, वो ठीक रही है अपनी जगह पर। हाँ। मानत ही वो महतारी की वजह से वो बिगड़ी रही है। हाँ, जैसे महतारी कहा वैसे करत रही। तो ठीक है, वो टाइम पे वो ना बोली, पंचायती में ना बोली कि नाही जौन त दुई बात कहेन होती। हाँ, तो ऐसी अच्छा है, तू जाए द्या, अब दूसर शादी देखब हम, कतो से बहुत लड़की अबे कुंवार मिली है यार, समझा? अब हमार शादी बियाह जान ले एकदम मन रूठ चुका है। नहीं, अच्छा अपने मन का ना होए, बियाह करब। इतना दिन से हम देख ले। देख का ले? हम सब देख ले, अब कुछ ना रही। नहीं। अरे भाई, ओमा हमार सब कौनो गलती होत बतावा। गलती बाबू तोहार सबके एको पैसा के ना है। हाँ? गलती तो हमरे करम में है, जौन की हमरे साथे इतना होत है। देखा बेटवा, करम बनावा जात है। भाग्य नसीब केहू देखे ना है ना, समझिए कि ना है। जिंदगी में बहुत उतार चढ़ाव आवत है, इतना जल्दी घबराए के ना चाहिए, समझ गया? अबे जीवन बहुत लंबा बा, लेकिन जौन भी परे सुख दुख नीक बेकार सब ही आदमी के ऊपर पड़त है और सब झेलत है। जे झेल लइ जाए वही कहत ही जौन ते हाँ मनसेधू आए। और बाकी तनी के मुसीबत परी वही में डेराए गया, वही में घबराए गया, ये सब कुछ ना सोचा जात। अबे तो हम सब अरे भगवान का नाम का ले, का भगवान मोहन कवर जावत है? करतब करत तबे तो जाए कवर। बिल्कुल माई। बिना करतब के कुछ ना मिले। अरे अबे तो हम खुदे ही। सुना बाबू, अब हम रहब ना, अब हम जाब काम पे अपने। अरे हम चलते दुई पैसा कमाए, अब कतो इनके बिना प्रताप बिना लड़की देखा, और जौन खर्चा कुछ हो सब दीन लीन जे, हम बियाह न करब, सब खुशी रही है, वही में हम खुशी रहब, बस इतना। अरे वो ठीक है, सब तोहार बात मानत ही, समझा? लेकिन अब मायू कहत यहाँ उन्हों तो कुछ इच्छा बा। का मानी बाबू, अब कहवावा जिन, खोलवावा जिन हमरे मुँह बस। हमारा आत्मा ऐसे हमारा आत्मा जलती है, बस अकेल जान ले। तोहार जलती है, हमार न जले, बिना बियाह के रह जाता। हमार न जले। आखिर में हमार कौन गलती रही जौन हमरे साथे इतना करी ही? हाँ? अरे होई है, वो खुद ही आपन भोगी है। हमार कौन गलती रही बता दे, उनका खाना ना मिलत रहन, पानी ना मिलत रहन, उनका हम काम नहीं करत रहे उनके बिना, बतावा। सुन ले, एक एक तोका बतावत ही माई, आज तक तू देख लिया, इतिहास गवाह बा, जे मेहरारू बियाह मनसेधू छोड़ी ही, ओ जीवन भे परेशान रही। आ जवन मनसेधू बियाही मेहरारू छोड़ी सा, ऊ परेशान रहा। तो तोहार गलती त नाय ना, तू अपनी तरफ से त नाय छोड़े हा, ओ छोड़े हा ना, ओकर नतीजा ओए भोगी है। तू काहे बिना परेशान बाबू, यही के मारा हमार दिल गवाही ना कहता कि हम दूसर बियाह करी। कल को हो अगर हमरे साथे इतना करे, तो ई करेजा हमार फाट गए बाबू। अरे यार, तू ज्यादा परेशान जिन हुआ, समझ गया कि ना? एक तरह से ना भगवान अगर का कहत ही, एक घर बिगाड़त हैं तो एक ठी बनाए रहत हैं, समझ गया कि ना? जा तू चुप मार के परेशान जिन हुआ, अबे तू 8 रोज रुका, अबे जा, अबे जा कि ना, समझ गया कि ना? बाबू रोका जिन ना, बहुत ज्यादा दिक्कत होई है। कुछ ना दिक्कत होए यार, हियाँ कवन हियाँ जौन टाइम का कि कुछ करे क्या है कि अब हम दिक्कत ना, हम हो जाई अकेल हम। हाँ, तो फ्री यहाँ कौन यही हम, लेकिन बाबू हम जा, अब मन ना लागत है। मन ना लागत है, ठीक है। ऐसे मान कि ये खाए के ना मिला, खेती बाड़ी भगवान दे यहाँ, खाए पिए के सब हजो हज है, तू परेशान जिन हुआ। तू सब परेशानी एको ना है ना, लेकिन अब हुआँ रात चला ठीक है, हम सब करत रहा, ठीक रहे। समझत है। मन दूसरा है, चला। चला ठीक है, तू केहू भी हो माई, अब जनतिन यहाँ। हाँ, दिल टूट गया था, नहीं तो फिर हाल नहीं गवाही ले। वह चीज कहत है। चला ठीक है, धीरे धीरे जौन ते करी है। हाँ, जाई देख ली हम तनिके। जा देख ले। काम वाम कुछ। अरे यार, कहा था कि बहरवा है यार, मार बोलता। के आटे यार, केउ न बाटे, हम ही नहीं, बाबू और माई जानता है। यार, बियाहे खातिर अटकाए हैं हमरे। सही बा यार, देखत तो बा, माई उकरी यहाँ, बाबू कब तक बनाएंगे यार? प्रताप, लेकिन हम यार बियाह न करब, जानता है। तो खनवा उनवा के बनाए यार? हम बाबू से कहे तोरे बारे में के प्रताप देख ले बाबू। नहीं यार, देखत हा तो हा, ई सब देख के यार हमार एकदम मने ना कहत है बियाह करे, जानता है काहे? देखत ही यार, न कौनो बात न चीत, साला इतना बड़ा बवंडर होइ गया बा। प्रताप, एक बात हम ई सोचत है यार, कल के मान ले बाबू हमार बियाह कहिन देन, कल के उहो इही तरह कह दी तो का हमरे ऊपर उहे चीज ना यार, लेकिन करा वहीं, अब का सब वैसन ना रही। नहीं। भौजी के अंदर गलती ना रही, न जानत हो, जान ला उनके महतारी में पूरी कमी रही, का जान पाया कि ना? दो दो बार गए, बात तक बातें नहीं करे दी। एक मारा सब मन रूठ गया है। उनके मन में हमका लागत ऐसा बात जाई का। ठीक है, हम 2-3 दिन में हम चला जाए अब कमाए, जानता भैया, हम अब रहब ना, हमार मन ना लागत है। बाबू बहरो? हाँ, वहीं बैठा है, बतलाता है, जा। माई, भाई। कहाँ गन बाबू? होइए कतौ कहीं जाई, कुछ कहे आई नहीं, मनोज के कहत रहन है कि अब तो जौन होई के रहा, ओकर टाइटा टूट गया। हाँ, अब तो अब होइगे फाइनल। फाइनल होई के बाटे। और कतौ देख के नी रोक दे, देख ताक के, तो अपन जाते हैं। अब वहीं हम मिले तो कहा था हम बियाह हुआ अब ना करब। इहे हमहू से कहत रहे, लेकिन ई बतावा, हमसे देख जाए। अरे सही या, खनवा बनवा वाला चाही केहू का, बाबू का तहाँ प्रताप का करा, हमार ना जौन खर्चा वाला। जेठ बेटवा हमार वैसे रहा, लहुआ काम कर दे, जेठ नाती हमार बिना लड़का बच्चा का हमसे देख जाए। अब दूसर हुआ कि धीरे धीरे सुलझाए। हाँ, सही है। कहा तहाँ 2 दिन 3 में हम चला जाए। हाँ, कहत रहे 2-3 मन ना लागत है कहीं। देखा बेटवा, जेकर ऊपर बीत जात है, नी मारे हों, गरियाए हों, कौनो चीज के दुख देहे हों, तो उनका ना खा ले। और हर एक चीज उनका सुख है, सुखरा के उनका कबो बोलत रहा, उहो में गलती ना रही बेटवा, ओकरी माई में गलती। हाँ, ये तो हमहू वहीं कहे। ओकरे में गलती ना रही है, माई में गलती रही, माई की जबान काट से ना सके। सब उनके सही यहाँ, सिर्फ बात महतारी उनके खराबी है। माई खराबी है। हाँ। और नहीं चला तो नहीं की वजह से पूरा मारे हैं एकदम। हाँ। चला जौन होई गया, होई गया, उनके बारे में सोचे अब कौनो मतलब है ना है। उनके बारे में नहीं सोचे के, अब अपने कब सोचे। हाँ, उहे चीज, बहुत गरमाता है। बहुत गरमाता है। आराम कैला कुछ देर। हाँ, जा। कौन गए बाबू? गोहरावा देखा कहाँ। हाँ। चला। आज होबे करती तो का करे, मरचा तोड़ी। हमरो जिंदगी बेकार ही है। अब के आई फोन करता है। हेलो। हेलो। हाँ। भले है। भले का वही। का भा? का करे बिना हम लगे फोनो करे है तू? का करता है? का करता ही? मरचा के ढिकुनी तोड़त ही और का, अचारे खातिर। हाँ। का करे फोनवा हमरे लगे करे है? जब सब चीज होइ गया है, पंचायत होइ गए, सब कुछ होइ गया, तो का करे हम लगे फोन करे है? हमार जीव जरवा बिना फोन करे है तू? हमरे बिना अम्मी दूसरा लड़का देखती हैं। अरे, इनमें खुशी की बात यह है भाई, कई ले बियाह, कई ले, कौनो दिक्कत ना है ना। अच्छी बात ना करे के है ना। काहे ना करे के है? तोरे अम्मा करती हैं, हमसे अच्छा तोका मिल जइहैं जौन अटे, कई ला, का दिक्कत है? नहीं, अम्मी की वजह से सब हुआ, मान ला बहुत खराब मिल गया तो। अब हमका का? हेलो, नमस्ते भौजी। नमस्ते। प्रताप बोलत ही। हाँ। अरे, कहत ही मन ना लागत है का? नहीं। अरे, अब हमार कहे के मतलब अब का रह गया है, सब तो होइ गया, ये कुछ बचा है। कुछ बचा का है, सब अम्मी की वजह से हुआ, हम थोड़ी ना कुछ करेंगे। हाँ, देखिए, हम सब जानत ही भौजी, तोहरे अम्मिन के आई सब हाथ। सब अम्मी नहीं, हमका बोले ना देत रही, कतो चुप करा देत रही का। अरे लेकिन तोहका खुल के बोले के चाहिए, जैसे पिक्चर में देखा हीरोइनिया आई जाती, हीरो कुछ हो, फट से तुरंत आगे। इतना उनके कहीं खिलाफ कैसे जाई? तो होगा फिर। ले, जौन कहत हियाँ उहे करा, का करबू तू? जौन कहत हियाँ उहे करा। शादी वादी न करब। अब करा जिन करा, अब तो समझौता होइ गया है। हाँ, अंते हुई। अच्छा, अंता का होत है का अब? हाँ, देखत ही हम। अरे, हूँ का भाई जब लेकिन तोका फोन ना करे के रहना मेरे लगे, हमका जरूरत नहीं है। एको दाँय कह ना पाऊ हो। कहे, अम्मी से कहे, हम ना जाब कतो। अरे, हियाँ के बारे में। ना, उहाँ के बारे में बात ना करे, कहे ही कि अगर जाब तू ही जाबे, और अंते ना जाबे। हाँ, ई बात तो सही है भाई, लेकिन हियों के बाबू हरे सब रोज रोज ई सब किचाहिन थोड़ी बिना कौनो बात, फिर चला। ठीक है, जहाँ करती यहाँ जा, कौनो दिक्कत ना है। हाँ, ठीक है, तू कइला ठीक है, लेकिन हम बियाह ना करब। कैसे न करबे? हम पगलान है का यार, जब वो कह लेती हैं, तोहका का दिक्कत है? हमहू न करबे ना। नहीं। हमहू न करबे, अगर आउब तो तोहरे सबके घरे आउब, नहीं तो ना जाब कतो। तब फिर तो सही है अपनी जगह। सब नहीं, अम्मी की वजह से हम मुँह बंद कर देत रहे, हमको बोला नहीं देती, सब अम्मी की वजह से हुआ। अम्मी तोहरे बहुत आगे जइहैं। तो हमें हम का कह सकी, तोहरे अम्मा जब मलकिन यहाँ है, तो का थोड़ी आवे दिहे, फिर हमरे साथे थोड़ी ही हमरे घरे आवे दिहे। अब तोहार जहाँ बियाह करती हैं, तोका हुआँ जाए के पड़े। का फिर से बातचीत ना कर सकता का? अरे, जब फाइनल होइ गया सब चीज, तो हम फिर से का? बल्कि बाबू के हमरे कहे लागी अम्मी, तो हमरे बाबू रोवत रहेन। कुल जात हाँ, कुल ताना सुनत हाँ वे। अरे भाई, बाबू तोरे एक चीज है। आदमी हीरा हाँ तोरे बाबू, न जानत हो, जान ल तो है भाई, एक नंबर का आदमी है, महतारी तो है जौन है। हमरे बाबू, हमरे भैया अच्छा बाटे, नहीं अम्मी सब बिगाड़ी। लेकिन तोहरे अंदर एक कमी है। का? अरे तोहका कम से कम एक दाँय कहे के रहा कि मम्मी बात या हमारा तनिक रखा। अम्मी वहाँ मुँह बंद कर देती, बोले ना देत रही, कैसे न जाई उनके? एक काम कह सकत हूँ, अगर हियाँ आवे के है तो कह। हाँ। बाबू से अपने कहा आवे, बाकी हम सब सबे ना कहबे। हो ना हो ऐसा। ठीक है, हमें बाबू हम जौन कहा मान जाइए, हम चलते बाबू से कहबे। हाँ, बाबू को अपने भेजा। ठीक है। अगर उ करे खोद का हो। हाँ, के जान। बाकी बाबू हरे हमरे अपने उथप बात है। हाँ, हम सबे जौन है आउब ना तोरे की, ये बिना कि बाबू हमरे दूसरे मिजाज का आदमी है, पहले बता देते ही। ठीक है, हम अपने बाबू भेजब ना जइहें। चला ठीक है। चलो ठीक है, बाबू भेजब। हाँ ठीक, नमस्ते। ठीक है, रखा। कहो। हैं? बाबू से बतिया बता दी का? अपने बाबू हाँ यार, बतावे खोबे करेगा। बाबू फोन कर रही हैं लगी। हाँ, बता दे, जानता है नहीं कि है होए बाद में। बता दिया। बाबू बतउबो करिहें का वह ला आवे के है कि ना आवे के है, का वह कैसे सही है कि लेकिन ना? यार, जानता है, हमरे यार डेरी लगे बाबू हमका बिगड़ा न फोनवा काहे उठा लिया? नहीं यार, का हो ये, का हम कौनो गुनाह करे है, कत्ल मर्डर और करे? तुरंत चली बता दी बाबू से, मर जो का धई। बाबू, ए बाबू। का बाबू? कहाँ पे है? हाँ। अरे बताऊ क्या? बिगड़ा जिन। अरे बोलबे यार, का हुआ, तू चोरी डाका कइके आया है बिगड़ा जिन? बाबू फोन कर रही हैं। के कह रहा? हमरे दुल्हनिया फोन कर रही हैं। मारा जिन। तू कथा बरे फोन उठाया है, का कहत रही? अब का बाकी रह गया है, हम पूछत ही। उनके महतारी जौन ना था, उनका जी चार मनई के सामने हमका जौन जौन बात कही, बतावा। तोरे महतारी तक के काहे के मेहरारू नहीं बचा पाया, हैं? हमका बतावा, उनका इस बोले सहूर चाही। का कहत रही? बाबू, उनके बियाह सेट हो गया। हैं? वो बियाह करे जाता उनके घरे वाले। हाँ। वो बियाह ना करवासी यहाँ हुआ। काट में हम तोरन हिया हुए। तो हम तो न जाब, कहा कि नहीं चला, हम कौनो बातचीत न करब अपनी तरफ। उनके बाबू आवत हैं, उनके बाबू और भैया एक तरफ बाटेन, महतारी उनके सब कुछ करे हैं, महतारी उन्हीं सब लीपे नहीं है बाबू, उन्हीं कहे म चल रही हैं, पूरी बात रोए रोए बतावत रही हैं। हमको बाबू नसाइन बिगड़त हा तू। हम तोहका ना बिगड़त ही, हमार कहे के मतलब भैया, जब सब कुछ होइ गया, अब कथा बरे फोन करती हैं हमका, तू बतावा। भैया बतलाने ने, इन्हों बतलाने। हम खुदो बतलाने। हाँ। क्या करे वो बेचारे। हाँ। उनका हमारे हिसाब से तो गलती ना। ओका हमहू जानता ही, उनके में कमी बिल्कुल ना है। लेकिन जानता है बाबू, एक चीज हम गए तोहरो कमी है कि तू जौन बोल ना पाऊ इसको डाल। अरे भाई, हुआँ पंचायती बीच में काहे बरे सबको बोलावा रहा? वही बोले होत, सारा फाइनल हो गया होत वही जगह। हम वही पंचायती से लिया चला आए हो। ये बहुत ही है, टाइट है, बोलाई ना देत रही। टाइट ना नु, एक नंबर का रद्दी है ना भाई हमार, नहीं मात मात मारी बोकला निकोल लेके का जान ले। समझ गया? हम कहे जौने लाइन पे हम बहुत आगे जाएंगे। आगे ना जाइए, एक दिन भोगिहैं, वो पतोह तक नहीं बह पर सकती है। हमसे पूछा, हम बताई। हाँ, जो लइया अगर के भाई कर बियाह बा, त हम जानते एको दिन न रुकी। हाँ, तो वो जौने मूड के मनई बा ना, तो हाँ सरवा ना, उहिया इनके लगे रखबे न करे। रखे तो ना बाबू। हाँ, ये अकेला कोई है। हाँ? ये जौन इनका लीला बा, यही जनी है। ऐसा तो मेहरारू एक दिन ऊ गति होत है इनका ना कि ओकर कहते ऊ है। वो उनके बाबू वहीं हैं। जब अइहैं तो जौन होए बातचीत करा। हम उनका कौन विश्वास मानी? बात तो वही करते हैं, लेकिन आगे आ जात उनका मेहरारू, कहो बतावा। लेकिन बाबू जानता है। पहले तू खुद अपने दिमाग से सोचा, उनका चले कहा तो कह दी, उन्हों को जानता ना है। बात करिए का पता लाग, मना कर देंगे, बिगड़ लेंगे तो ना ही है यार। सब छोड़ा, जौन होई, ये होई। हाँ? फोन करन रही ढेर, ओकर दिमाग पे ले जरूरत ना है। फालतू परेशान जिन हुआ ज्यादा। और का? जब वो अइहैं हमारे दुआरे, तब हम बतलाब। समझ गए कि ना? का भा? ऊपर हाँ, मरचा कर झुकनी तब तोड़ डाए, खूंदे क्या चलते, खूंदे का करी? हाथ धोए ले, नहीं आँख मीच लेबे तो आँख परपराए। जा, हम आराम करता ही। हमारे लगे फोन कर दी फालतू में। फोन कर दी, फोन कर दी, इनके लगे बहुत। का करी, कुछ समझे में ना आवत बा। कहाँ जाई, कैसी बतियाई? बाबू। हाँ। तोसे एक बात कहूँ यही। बोलो। जौन ई अम्मा लड़का हेरे वाला बात करती है ना, हाँ। हम कतौ जाबो ना। हम तोका ऊ दिन बता रहे, आजो बतावत ही। हम मर जाब पर अंते ना जाबो। तो हम का करी बतावा? तू हमरे घरे चला जा, हमरे घरे वाले सब अच्छा बाटेन, सब मान जइहें। हमरे घरे चला जा, एक बार बात कइके चला आवा। कौन मुँह लेके जाई हम? ये कतौ मुँह देखावे लायक छोड़े यहाँ? हमरे घरे वाले सब जानत हन कि आप और भैया अच्छा बाटेन। सब मान जइहें, सब अच्छा, हमरे घरे का आदमी सब अच्छा है। वह घरे के घर न पाउब बाबू, अब हम न कतौ जाब अब हम। मन पक्का बनाया है ना? हाँ, हम कतौ न जाबे। हम घरे के अलावा कतौ न जाब। जाब तू ही जाब, नहीं न रख पावत जात, मर जाबे, पर अंते न जाबे हम। हम तोके सबेरो रोके रहे ना, मरे ओरे के नाम न लेवा करा। ठीक है, तू चला जा हमरे घरे, बातचीत करके चला आवा। का भाई, हम सुनता ही कहा दो ये नहीं भाई। का बात सुनती है? का सुनती है? का जोन सुनता ही, कहत हम सुनत ना बाहिर यही का? का सुनत यहाँ? का कहत यहाँ होए? जौन कहत यहाँ, कहत यहाँ हम सुनत ही, तू अपन काम करा। कहत यहाँ फिर वही घर जाब ना? हाँ, तो जइहें तो एमन का दिक्कत है? बस ना जइहें, घर जाने घर फैसला ले, उहे ना जइहें। कौन फैसला ले ले यहाँ? काहे ना ले ले है? कौन फैसला भा है? जब बिटिया हमार कहत यहाँ कि हम वही घरे जाब, तो वही घरे जाब। जाब ना तो का घरे? काहे ना जाब? काहे ना जाब? बस, बहुत कैले है तू अपने मन से। अब तोहार ना हमार चले, समझू? खूब गाढ़े गोबरी लीपे यहाँ। अब अगर ना रहे क्या है, तो एक काम करा, हम बिटिया को ओकरे घरे पहुंचाए के बेटवा लेके चला जाता है, समझू? रहा अकेले, अब खूब राज रजा। जौन तोहार मन कहा, तौन तू करा। हट जा हियां से। चुप रह बाबू, बैठ जा। बेटी, अब भियान जाबे हम, ठीक है? ठीक है। भियान हुआ जाबे, अब टेंशन जिन ले। ठीक।